ससुरे के दिमाग खराब है, गाँव मा मेहनत मजूरी करत करत देहे 300 रुपया, अउ कहिहैं 8 बजे आओ भइया खटो। हैं, रोज 500 रुपया के सामान खरीद के घरे लाओ, 200 रुपया रोज घाटा में चलो। के हो भइया खून पिए हो, महीनका हुए। हाँ भइया महीनके। अरे कहाँ रहि गयो लालटेन भइया, कितना समय लागी तुम्हें? अरे बाबू मैदान चला गए रहेन, बस आइत है, जुरते आइत है, तू न ले, टेंशन बिल्कुल न लियो भइया, बस हम अउते हन। अरे काहे टेंशन न ली, हियाँ काम धंधा जानो तो कौन में चला तो रुका रहत है ना, आओ जल्दी। अरे बाबू आँख लाग गए रहा। अच्छा एक काम किहो बाबू, हमरे घरे शायद खाना न बना होई तो दुइ रोटी हमार हिस्सा धराइ लिहो तो। ठीक है, रखवा ली, लेकिन जल्दी आओ। अच्छा ठीक है भइया, हम तुरंत आइत है। अरे घर ही में का करत हो, तनी बहरे निकरि आओ। का हुआ चिल्लात हो? खनवा बनायो? तुमसे कह रहे कल मेकअप का सामान ले आओ, लायो? अरे भाई, तुहैं तो यार आपन मेकअप के परा है, हमें मजूरी करे जाए के रहत है, खाना पीना समय से दे दिन करो, पूरा दिन भूखे काम करित है। जब हम नीक लागब ना, तब कुल कमो नीक लागी। और तुमसे हम फंसी गए शादी ब्याह करके। तो हमहू जान जाओ, हमरो जिंदगी बर्बाद हो गई तुमसे ब्याह करके। कहूँ अपने गाँव किसाने घर के बिटिया लाए होई तो ठीक रहा, कम से कम हमार मजबूरी तो समझा तू। तो सोच विचार लिए के रहा। सोच विचार लिए के रहा, अब वह टाइम पर जान जाओ कि हमरे आँखी में पर्दा पड़ गया रहा, बस यह इतना तुहैं झेली थे कौनो मेर के। अब भूखे जाई हम। जाओ बनाए खाई लियो, जब तक लइबो नहीं, जब तक नहीं बनाए बनाए। संझक जौन कुछ हुई बनाए रहो, दिन भर तो हम भूखे पेट काम कर लेबे, लेकिन हम रोज रोज ही किच किच तोहार ना देख पइबे। हाँ, जाओ, जाओ। जाओ, जाओ, खाली जबानबाजी करे कही तो नहीं बस। महीनके। हाँ भइया। ये मेहरारू चक्कर में यार रोज देर हो जात है, रोज चार बात मिलत है। इतना हरामिन मेहरारू ही भाई, खाली अपने मेकअप के आगे कौनो बात नाहीं सुनत ही हमार। खाना पीने से तोका कौनो मतलब ही नाहीं है हो, चाहे हम भूखन काम करी और चाहे ना भर चाहे जरी, ओसे कौनो मतलब नाहीं, खाली ओका अपने भइया मेकअप से मतलब है। और ये देखो तोहार मेहरारू सही समय से खाना दे दी थी बनाई के। अरे तब तो शहर में किया रहा, हम गाँव किया नहीं ना। बहुत बड़ी गलती किहन बाबू, अपने हम जान जाओ लड़के बच्चन का बताई जाबे कि परदेस में बियाह न किहो। गाँव शहर में बहुत अंतर है। सही कहो भइया, सही कहो, गाँव शहर में तो अंतर है। ए, वहरिया कहाँ, दूसरा काम करे जा सका? अरे ठेकेदार नमस्ते। नमस्ते। नमस्ते सर। नमस्ते। नाहीं, दूसरे काम नाहीं जात रहेन, ऐसे पिछवा से जौन कलिहा कमवा छोड़ेन ना, पहले सोचेन वह निपटाई दे। हाँ, पिछवा जाके बैठबे रहो, मुँह चोरी करबे रहो, बताई दियो आज ना 7 बजे। अरे नाहीं ठेकेदार, आज देर होइ गया तो काहे भड़कत हो रोज? दियर ई दियर भय, 12:30 बजे से अन्हरान हो, दिमाग खराब है तहार। अब घड़ी उड़ी नाहीं लगा रहे, हम तो ये सूरजवा से देख के चलत है। सूरजवा देख के चलत हो, हुआँ लदे लगबो घरे, पेट भरे लगबो, तब का दिमाग खराब है, तुहें का भरा? हम्मे नहीं बजल लेट होइ गया। तो तू दूसरे के देख के चलबो? नाहीं ठेकेदार, हम कहेन कि सथवे निकर चला जाई, तनी हरा मुँह के बोलकार, रात में रास्ता में बतवात चला आवा जाए। सथवे निकर जाई, पैसा के दाम सुबह पहुँच जाबो मुँह उठाए के। हाँ, लाओ ठेकेदार पैसा। तो मेहनत कीन जात है कि वैसे दिया तो जबान लड़ाओ तो दिमाग खराब है तहार। ठेकेदार हो, हाथ काहे उठाओ तो भइया, मजूरी करी से तब पैसा दिया हाथ तो। ना, अब जूतवा मारब। हुआँ इहे देर कइके, अब इहे बकचोदी करी है, दिमाग खराब करत है खाली। अच्छा, चलो, चलो यार, महीनके। जाए काम करो मन लगाए के। हाँ, जाए तो संझा का पैसा दे दो ठेकेदार। फिर पैसा, जाओ सीधे कमाओ करो, दिमाग ना खराब करो हमार। चला आवत है मुँह उठाए के, काम करे के पैसा ना, पैसा हराम के मांगे कह दो। आओ महीनका जल्दी यार, नहीं ठेकेदरवा सार बौराना है आज। अरे तो परेशान ना हो भइया, बस खाली पैसवा निकाल ली, छोड़ देब इनके काम धंधा कुल करब। दूसर पकड़ लीन जाए ना। हाँ, जब चाहे ठेला चलावे पड़े हो। हाँ। भरे रहा। यार, हम खाली तने अपने मेहरारू से परेशान हन भइया, नहीं हम यहाँ कमवे नहीं करीत यार, चला जाइत परदेस कहूँ। जुगाड़ लगाए हन, फूफा से कहे हन कि कोनो जुगाड़ लगाओ। तो भूखे पेट काम करो, कुछ समझ में नाहीं आवत है कि कौन मेर जंगरे नहीं लागत यार, खनवा न खाए रहो तो। अरे तो ये अब टूट जात है। अरे भइया, तू का जानो हमार दुख भइया, हम तो भूखे आई थे, तू तो खाए ए, दुख बीती अम्मा। का काम करत हो कि फरुहा चलावत हो, खाली बस बटोरत हो का? नाहीं तो तसलवे नाहीं आव ठेकेदार, तो हमार का गलती है, भड़का रहा तो? भेजे के नाहीं चाहिए लावे का, दिमाग खराब है तहार का? अरे आई गवा करते हैं, चार तसला भर के दिहन। आई गवा। तोहरे से हम ना खाली हराम को पैसा लिया, दिमाग खराब करत। ठेकेदार हो। हाँ। जौन कहेन है बतिया ध्यान राखियो बाबू, ना आज खनो ना पाइब। खाना पाओ चाहे भूखे मरो, ठीक है? तोहन के कमो ऐसे रहते तब मेहरुआ कूटत ही घर में। तो ठेकेदार एक बात बताओ, कमाई कौने चीज खातिर है? मेहरुआ खातिर तो कमाई है। कमा तो लइके आए मेहरारू अंग्रेजी, तब का हुआ आए हो यहाँ अंग्रेजी, हम तो करिए जा हमरे, हम कौनो मेर के लइके जाए तो हम जाने थे, रोज रोज होता तो भूखे मरत हो। हम भूखन मरी चाहे प्यासन मरी, वैसे तोसे मतलब नहीं, तोहर काम करी थे ना ठेकेदार। हाँ, तू करो, हमसे बतुआओ ना, सुहताओ ना हमें, ठीक है? दिमाग ना खराब करो। तसलवा आवे जा, तसला लेके आओ। दिमाग खराब करत है यहाँ, काम कर रहा है, हमसे बात कही। और कौनो काम नहीं है? बैठी थे, करो। बैठो का करबो, हथवा वैसे ही चली दिया, शुरुआत चलत रहा। शुरुआत चल रहा। आया हियाँ सुरती मलबो बैठ के साइड पर। अब तोहार मन कहत है कि मुँह कुल मून ली। मून ली। ना तमाकू बीड़ी खाली खाओ, काम ना करो। लंच टाइम होइगा, अब जाइत है नाश्ता करे। देखो भुखाई गए, 12 बजे अपना आए हैं, यही लागे भुखाई गए। निहायते बेशरम हो तोहरे सब, काम करके एक पैसे ना, खाली बस खाए कह दियो। अब एक दिन फरुहा चलाओ तो पता चले ठेकेदार, चल रे नाश्ता कीन जाए। अरे फालतू में भुखाई जात है। चल यार, महीन के भाग के घरे यार, बहुत मेहनत कई दिन गए है। लेकिन ये एक चीज तो बहुत गलत करत है यार। का गलत करित है? यह है कमवा के। कवन कमवा के? कमवा किहन तो यार का दिना भर हुआँ मरब? अरे अभी कै बजे आ गए? 12 बजे आ गए, 4 बजे छुट्टी कर लीन जाते, ठेकेदारवा का कही? तोहार दिमाग खराब है ससुरो, मने इतना मेहनत कई दिन के, पूरे दिन के काम निपटाए दिन का है, और मेहरारू हमार फोन किया है, "भैया हम जाब तो जाब", ओकर चार बात हम ना सुन पइबे हो। तोहरे वजह से मुँह बोला जाइत है। अच्छा चलो, 2 रोज और बर्दाश्त कर लियो। चलो भैया, अब बर्दाश्त करे ली थे 2 दिन और का। अरे चलाओ यार, वैसे देर होत है, 1 घंटा हो गया का फोन किहा। ए, हियाँ बताई, हियाँ। यही लागे लागत छुट्टी कैली ना। हियाँ बताई, हियाँ आओ। अरे सेठ, आई थे, आई थे, परेशान न हो। खून पिए आई गए नहू। का होई गए सेठ? का होई गए? ई कहाँ हाथ गोड़ धोए के? मेहरारू फोन किया रही तो वहीं घरे जात रहन, और तोहरे लगहिन तो आवत रहन, तू हाँ आवे कौन काम रहा? मेहरारू फोन किया रही कि नशा? नहीं, नहीं, ऐसा नहीं, कुल हम हाथ नहीं लगाए थे ठेकेदार। हाँ। काहे के मतलब ये है, पैसा दे दियो, कुछ जरूरी काम है, मेहरवा फोन किया रही कि बहुत जरूरी चलाओ घरे। ई का हो, लड़का उड़का हुआ वाला का मेहरो? देखो ठेकेदार, तोरे के हम मजूरी करी थे, एकर मतलब नहीं कि तोरे मुंह में जौन आई जौन तू बोलबो, ठीक है? अरे कोनो जरूरी काम होई। तो जरूरी काम होई, भुलाई गयो का? का भुलाई गया? दिहाड़ी करत हो का, कमवा के करी, ई बताओ हम। अरे तो ठेकेदार, ई बताओ, भले देर से आए तो उतना कमवा तो हम निपटाए नहीं दिहन, जौन पूरा दिन हम करत रहन। पूरा दिन हम कर रहे हो? तू वैसे दोपहर में आए हो और यही लागे जात हो, पूरा दिन काम करे के चाही तू है, और तू यही लागे भागा जात हो यार। अच्छा ठेकेदार, एक दिन मानवता बस यार, तनी जल्दी छुट्टी दे दियो। और उहू कहे तू ले जात हो, वो का कौन काम है तोहरे घरे? ओकर कहा त हम अकेल मन नाहीं लागत। मन नाहीं लागत हो तो का हियाँ रसियन लाग छोड़ दी? नाहीं ठेकेदार, गरमाओ ना, गरमाओ ना, बिल्कुल ना गरमाओ। हमार जौन है हिसाब कइ दियो, काल से हम सही सही समय से आइब। अब का हिसाब कइ दी? कै रुपये के तू काम कइ दियो, बताओ हमें। अरे ठेकेदार, अबे पिछलो महीना के परा है, इहो महीना का 15 दिन चला गवा। जब तक पूरा इस आइडिया फाइनल ना हो जाई, जब तक 1 रुपया ना देब, दिमाग हमार ना खराब कियो, ठीक है? तो ई तो ठेकेदार तोहार कहूँ ना कहूँ गद्दारी करत हो तू। अगर जो मारत हो तो बता दो, 70 दई दी। नाहीं, नाहीं, ई कुल हम हाथ नाहीं लगाई थे, हमें साग सब्जी लेके जाए के घरे। साग सब्जी ले जाए के, तोहरे सब यार मारे हो जी, हमार कच्चा कइ दियो यार, का कहे का ना कहे, साला हम साइडिये ना चालू करते तो ठीक रहा। तो जाओ मोबाइल मार दे भैया, जाओ, जाओ। तो हम केकरे खिया जाब, 10 रुपया वो ले ली निकरो नहीं बाबू, हमें नगद दे दियो। नगद हमरे ना है, हम ई पैसा पूरा जमा किए। हमरे मार दियो, हम दे देब निकाल के। हाँ तो इनके हम नहीं मारब, काव कहते अभी अंग्रेजी में बोला रहन। तो मोबाइल नहीं चलावत है ना। तू ठेकेदार इतना भड़कत काहे हो? भड़के वाला काम है यार, तोहर सब मारे एकदम हमार एकदम पनौती लगाई दियो हमरे काम में। यार ठेकेदार, इतना ईमानदारी से काम करी था, ज्यादा ना गरमा, हमरे सबके अस मजूर दरहा पैबो ना, हेरे का बताई देखो, दिमाग ना खाओ हमार, ठीक है, जाओ भैया, जाओ, हम पैसा मार दिए मोबाइल पर, चाहे ओकरे चाहे तोहरे, जाओ। ठीक है, कम से कम 2000 रुपया मारियो। हाँ, ठीक है, जाओ भैया। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कुलबाऊ निहैते एकदम में कामचोर है, का कहे, का ना कहे इनका। जाई देखी काम धंधा। कहाँ मरा करत ही, घरे तो एक्को मिनट एकर गोड़ रुकते ही नाहीं है। चेहरा ओहरा सब खराब भइया, आवे दियो आज, बताई थन के। मेकअप का सामान लेके आवत है 4 दिन से। ई बताओ, तोहार गोड़ घर मा नाहीं रुकत है? नाहीं रुकी। नाहीं रुकी? नाहीं रुकी। हम घरे आए, देखनी, बताओ, इतना अर्जेंट कौन काम रहा है? तू सुख से काम नहीं करे देती, फोन फोन चापे हो। फोन फोन करत हो, सुख से पानी नाहीं पिए, जब तक मेकअप का सामान नाहीं आई जाए। भाई देखो, जब मजूरी करब, पैसा पाइब, तब तो लाइके देब। जब तू इतना फोन करबो तो चार बात हम ठेकेदारो खाइत है। बताओ, 4 बजे हम छुट्टी कइके भाग आएन। ई कुल हम नाहीं जानित, हम्मे मेकअप का सामान चाही तो चाही बस, चाहे जहाँ से तू लाइके दियो। मतलब तुहें हमरे मर्जी से मतलब नाहीं है, तुहें सामान चाही तो चाही। हाँ चाही, और आज हम्मे चाही। तोहार नौटंकी हम बहुत देखे बाटे। अच्छा ठीक है, ज्यादा गुर्रावा ना करो, आज हम कहूँ से लाइके तुहें देबे तो देबे, ठीक है? जाओ तू कुछ हो जौन खाना पानी बनाओ, भूखे हन। हम अपना खाए पी के ऊ है, तू जाओ खा चाहे मरे जाओ। वाह भाई वाह, सही कहि गए रहा गाँव के मनई लोग भैया कि जे अपने से ज्यादा हैसियतदार से शादी ना किहो। सींच दिया ना, खाद बोवे लायक होइ जाई 2-4 दिन मा। हाँ, बोआई दी बाँ होइ जाए, ओकरे बाद में भैया ऐश से यही चौराहे, वही चौराहे घूमी, टेंशन होइ जाए खतम। बाबू जय राम। जय राम, का हो लालटेन? बहुत बढ़िया है भैया, घरे गए रहा तोहरे तो। हाँ, पैसवा दिए आए हो रहा होई है ना, जौन बाकी रहे। नाहीं बाबू, मने ऊ तो याद है, काहे भैया जले पर नमक छिड़कत हो। घरे गए रहा तो पता चला कि भैया खेते गए हैं। हाँ। तो हम कहे चली भेंटाइ ली, बहुत दिन हो गए मुलाकात नाहीं किहे रहन ना। अच्छा, मोहाई गए अचानक लागत है। अब देखो भैया, जब आदमी अपने का ना मोहाई तो के का मोहाई? नाहीं, अच्छी बात है भाई, लेकिन मोहब्बत के साथ पैसो जरूरी है। दई देते तो ठीक रहा, कौनो काम धंधा देखी दिया दे। बाबू, बाबू, अब ई बताओ, तू सक्षम हो, अब तोहरे दई दिहा है, आज हमार दिन गिरा है तो तोहरे सब मदद ना करबो हमार? अरे ई बताओ, दई दिहा है तब लुटाई दी भैया कि कहूँ दान कई दी? नहीं बाबू, मने बताओ, आधी रात पर चला रहा तू हमें गोहराओ, हम ना आई तब बताओ। देखो, पालिश रगड़े के जरूरत ना है, और ब्याज कहि के दिहन ना, तो ब्याज वाला पैसा चाहिए हमको, ठीक है? हाँ, हाँ, जानित है दोस्ती यारी में, अब तू हमही से ब्याज लेबो है। अब भैया बिल्कुल दिए के पड़ी, अगर नाहीं देबो तो फिर दोबारा मुँह ना रही तुमका पैसा ले लायक। अरे नाहीं बाबू, गुस्साओ ना, देखो आयन रहा ना। हाँ। देखो हमरे मेहरारू को जानता है यार, करकच। हाँ, अरे तहार मेहरारू भाई संस्कारी ही, पढ़े लिखे ही, और मेकअप वेकअप ज्यादा करत ही। बस, बस, मेन पॉइंट पकड़ लियो बाबू, लेकिन हम्मे खातिर नाई। केका खातिर करत ही तब? दूसरे खातिर केहू का? ई बात नाई है बाबू। अच्छा, जैसे अच्छा। जाने ना, मेकअप तो हमही खातिर करत ही। ओहो, हाँ, ठीक है, लेकिन कहा हम आयन रहा बाबू, मेकअप घटा रहा, अगर 1000 रुपया दे देते हो, तो ईमानदारी के साथ तोहार लौटार दे। अब 10% ब्याज के हिसाब से 1000 के 10 रुपया जानते हैं, है ना? बाबू, अब देखो, तू हमही से बिजनेस करत हो, अब गाँव घर मा हो तो ब्याज ना जोड़ो भाई, लेकिन चलो ठीक है, तुहार अगर इच्छा है भाई तो ब्याजी दे दो। हाँ तो ब्याजी पे यहाँ दे दे, बस तो हम भैया ना दे पाए, बस बहुत जन का दे दी थे, ले लिए थे, देते ना है टाइम से, कोनो लाभ है ना होता है, हमारा लाभ हो तो होए के चाही। अच्छा भाई। हाँ। लाही तोहार नंबर एक सोझान है। सोझान है, लेकिन सारे साँड़ बहुत करकच किहा रहते हैं, वो आए के खाई लेते हैं, वो इधरिया खाई लिहिन कोनवा। हाँ, हाँ, तो खाई लेने तो कही थे ना। देखो यार बाबू, इतना नीक तोहार लाही सोझान है, तू कहो तो आए के, कहियो निरवाए उरवाए देबे। निरवाए दियो बाबू, अब पैसवा दिहा दिए थे, तब चला छोड़ो, अब से 1000वा के ब्याज वाज ना दियो। हाँ बाबू, काम ब्याज ना करवाए दियो कुछ। गरीब मनई हन, जानते हो, अब तू ही ब्याज लेबो तो हम कहाँ रहबे? अरे नाहीं हो लालटेन, इतना चलत है, मजाक कर रहे हो इतना। अच्छा, अच्छा। 1000 चाही? बस, बस, 1000 दे दो, जौन तोहार ईमानदारी से लौटार ले जाई। यह ले, 1000 ले। बहुत बहुत धन्यवाद बाबू तोहार। धन्यवाद। अच्छा, तो अब इजाजत दियो, बहुत देर होइ गई, चलिए। अच्छा, चला जाए, चला जाए। लेकिन अब पुरनका वाला थोड़े जल्दी करवायो। नहीं, नहीं, परेशान ना हो, देखो, हम डबल मेहनत करबे हन, अब रतियो में मजूरी करब। ठीक बाबू, ठीक। ठीक। अरे सुनथियो, आओ, आओ, हियाँ, हियाँ निकरि आओ फट से ना। का होइ गया? तोहरे मेकअप के व्यवस्था कइ दिहन है। हाँ? मेकअप के व्यवस्था कइ दिहो? हाँ, बड़े मुश्किल से 1000 रुपया पायन है। जाओ वहीं बनाओ। ई का हो? 1000 रुपया में का मेकअप का सामान हम लिया? अरे दादा, 1000 रुपया कम है, बताओ। अरे सुनो, 300 का लिपस्टिक आवत है, तो 1000 में हमार का होई? अरे तो फिर 2-4 रोज में व्यवस्था कर देबे ना। 1000 लाख तू एहसान करत हो का हमरे ऊपर? भाई देखो, हमरे औकात के हिसाब से तू मेकअप करो, ठीक है, नहीं तो हम दूसर रास्ता हेरे पड़ी कौनो। हेर लियो, लेकिन हमार कम से कम 3000 चाहिए हमें, कम से कम, ठीक है? जब तक 3000 की व्यवस्था न करब, जब तक तू खाना बना के न देबो। नहीं दिया। ठीक। तो एका कुल पहिले बतावे के चाही भाई कि मेकअप घट जाई तो हम खाना ना बना के दे पइबे। तू नहीं सोचे रहो कि परदेसियन से बियाह करी थे तो ऐसे रही है? अरे हम का जानत रहन कि गाँव के बिटिया मनई होत ही, उन्हें कौनो संस्कारे ना होए। हम तो जानी पढ़े लिखे सक्षम होबो, संस्कार होए कि गरीबो खियाँ गुजर बसर कर लेबो, लेकिन लागत ना कि तू गुजर बसर कर पइबो हमरे हाँ, नहीं कर पाए। जब तक हमरे मेकअप का सामान नहीं लेबो, तब तक खाना बना के नहीं दिया। अच्छा सुनो, भगवान हाथ जोड़ी थे, कम से कम खनवा तो खवाई दो, तब तो मजूरिया कर पइबे। चाहे जौन करो, हम नहीं जानते हैं बस। हम मेकअप के सामान जब तक नाई देबो, तब तक हम बनाइब नाई खाना, अपना हम खाए पी के टंच है। हाँ भाई, आपन पेट भरा है तो दूसरे कौन मतलब है। चलो ठीक है, ना बनाओ, हम कहूँ यारे दोस्तन के यहाँ खाई लेबे, लेकिन देखी तो कै रोज ना बनेबो भाई, देखो व्यवस्था कर पाइब तब लाई पाइब। तो व्यवस्था करके जल्दी लेके आओ। जल्दी लेके आओ, जैसे जान पड़ता है हुआँ हुक्म हरदम डोलाए रही हैं। 1000 रुपया लेके आए हैं, दिए थे। 1000 ईंटा गिरा रहा ई, अबहीं वहाँ 500 ईंटा ना ढोइन आए, का करत है कुल मिला? हाँ, हम इनके ढो यार, जल्दी। ए, ये कै बजे आया हो यार? कै बजत है यार भैया? 8-9 बजत हो यार, कै बजत है? 8-9 बजे था? भाई, तब कै बजत है? अरे यार, चलो ढो आ जाए, बताई। 11 बजे से जात हो। एक बात बताई दी, हाँ। ज्यादा गबर गबर हरदम ना किन करो, ई तोहार काम ना है, ठीक है? ठेकेदार के काम हो, ठीक है? तोहार जितना काम हो उतना तू करो। ठीक है, तो आओ तुम ठेकेदार ना। तो आवत है तो का करी, खाए ले हैं? अब मिलेव? अब ना तब मिलो, जाओ अपन काम देखो। अपन काम देखो। का होते हो, का बते? अब ये आए हैं। ए, इधर हाँ। का ठेकेदार, नमस्ते। नमस्ते, ई का इनसे जबान लड़ा? अरे ठेकेदार, जवन जाहिल बनाई तू राखे हो, बताओ, अब हमरे ईंटा ढोई ते कोनो गदहा वदहा होई कि 50-50 लाख मानी थे तो उतना कमो करित ना है ठेकेदार। तो यार तू रोज के वो बांध लेव ड्यूटी का 12 बजे, दिमाग खराब है तार का? गलती तो तोहार है ठेकेदार, ई बताओ तू रुपया भेजे करो, काहे नहीं भेजो? जब हमें अंते से व्यवस्था करे के पड़ा तो देर तो होबे करी। अंते व्यवस्था करे के पड़ा? तब और का? तो जाए कहीं अंते कमो कर लो ना, दिमाग खराब रहते तार हरदम का? हाँ तो ठीक है, हमारे हिसाब का तो हम अंते काम कर लेबे। अपना ना काम करते, उहुंग ना करे देत हो, जाने हो का कह रहे हो? दुई के दोनों हरामी हैं। है ये है। ए, तनी होश संभाल के बोलो, ठीक है? सुनो हमार बात, ऐसी हमसे बात करो, हाँ, बताओ। तू ना ई काम धंधा दियो छोड़ और जा, जहाँ मन कहे, जहाँ काम मिले, वहाँ काम कर लो, ठीक है? चला जाओ ना, आज हम बजाए जब ज्यादा। तो ठेकेदार है, खड़ो ना ज्यादा, हमारे हिसाब का तो हिला के हम चला जाओ, हम तोरे के कमो ना कर पाए। हिसाब, तू का काम के हो? दिमाग खराब है तोहार? ना मिली इधर। नहीं, हमार दिमाग खराब है, तोहार नाहीं खराब है ठेकेदार। अभी नहीं आए हो, आओ जबान दरासी करे। मने अगले महीना के पूरा पैसा बाकी बाटे, 15 दिन महन अभी कल है, कल 15 दिन महीने पूरा दे देबे, ये महीने के 1 रुपया ना देबे, ये महीने में एको काम मन लगा के केहू ना है। तो आधा, आधा दिहाड़ी दे दियो, रोज से जोड़ के। आधा दे देब, ठीक है, दिक्कत ना है, हम घरे आज तोहरे पूरा पैसा देते हैं, लेकिन आज के आज ये काम छोड़ो, यहाँ से भाग जाओ सीधे। ये फराडी पना ना बताओ, वही दिन कहो कि अब हम पैसा डाले दी थे, तब तू नहीं डाले, अब कहा तो घरे आके दे दे भाई, कौन बात हो ठेकेदार? तू तो कहा तो हम 7 बजे आए थे, आओ तो 12 बजे, जैसे तू वैसे हम। पूछो, पूछो, का कहा था? 11 बजे आए आज। हाँ, सुनिन, सुनिन, सुनिन। बीच में लबर लबर किया लबर लबर किया। छितरा जो, ठीक है? हमार काम ना करे। दोनों जने अपन बोरा बिस्तरा बांध लो, चला जाओ, जाओ जहाँ मन कहे, जहाँ काम करो। हाँ, तो ठीक है, हम दुनिया में चला जाबे, तो हमारे हिसाब के तो हिला के हम पैसा लेके तब पैसा यही लागे हिसाब उसाब ना होई, ज्यादा दिमाग ना खराब करो ना, 1 रुपया ना जब, ठीक है? हम घरे आए, हिसाब कर देब, जाओ। कहिया घरे आइबो, तो पता नहीं कहिया आओ। अब्बे हम आए थे संझा के, अब्बे आए थे। चलो ठीक है, देखी थे। जा भाग यहाँ से। ना आए तो कल फिर यही मिले ठेकेदार का, बताई तू देते। जाओ, जाओ यहाँ से, जाओ। चले। दिमाग खराब। काम ही नहीं है, जैसे नहीं किया काम चलत है, बाकी कहूँ काम ही नहीं है। करत हो, चला जा चुप मार। दोनों अब तू जाओ ना, दूसर मजदूर हेला तो। ठीक है। अरे अपने आप का हम लगाओ थे। ठीक है। हमार फूफा रहत हैं सऊदी। हाँ। और उनसे बात एक बाजी बहुत पहले किहन रहा, तो वे कहत रहे कि ठीक है, जब तुहें आधी रात पचलारा काम लागी तो बताओ, बीजा हम दे देबे, बस खाली भाड़ा के व्यवस्था करे के पड़ी हम। तब काहे परेशान हो, तो चला जाओ, जौन थोड़ बहुत होई भाड़ा वाड़ा तो हम दे देबे। नहीं यार, टिकटवे कहत 20,000 रुपया का आवत है, तो ना हो तो लो बाबू लाल सेठ से न कही। हाँ। हमार उनके थोड़ बहुत बैठता, उनके खिया काम वाम करत रहन पहले ना, तो बहुत मित्रता होइ गई रही। हाँ, तब कहि दियो, अगर दिए तो चला ही जाओ, का करबो यहाँ? जब जाही के तब बाबू लाल एक ले ली कर्जा, पटाई दिए के का है, दुबई जाब यार, सऊदी कमाए के बढ़िया से रुपया दे दिए भाई। हाँ, तब। हेलो। हाँ भैया। नमस्ते सेठ। नमस्कार, नमस्कार। का हाल है लालटेन भाई? हाल चाल बाबू बढ़िया नाई है, बस आपका थोड़ा हेल्प चाहत रहा, अगर इच्छा का है तो कह देतो तो हमरो जिंदगी संवर जात। का बात है गो, बहुत परेशान लागत। बहुत परेशान हो गए बाबू, मेहरारू के मेकअप के चक्कर में जान जो भिखार होन जाइत है। और अब हियाँ के कमाए हमार पेट नाई भरी लागत है, हमार तो भर जात रहा, लेकिन हमरे मेहरारू पेट नाई भरत भैया, ओकर मेकअप वही नहीं पूर कर पाइत है। अच्छा, अच्छा, सुनो, ये परेशान ना हो, हम वो निकलत रहन वैसे तोरे गाँव में देना, तो हम घरे आई थे तब बतवावा जाए। तो बाबू एक मिनट सुन लियो तनी, हमें टिकट के पैसा चाहत रहा, जाबे रहन सऊदी, फूफा हमरे वीजा जौन है लिया धरे हैं। अच्छा, अच्छा, ठीक है, परेशान ना हो, मिल जाए पैसा। ठीक है, ठीक है, तो आओ, हम इंतजार करी थे, यहीं बैठा हन, अमोक पेड़ोक लगा। ठीक, ठीक। क्या बताएं यार, पूरी लाइफ खराब हो गई यहाँ आकर के। हम सोचे कि गांव में आकर के थोड़ा गाँव वालों के साथ में अच्छा लगेगा, लेकिन यहाँ पूरी जिंदगी ही खराब हो गई है। हाँ, हाँ, यहाँ मेकअप का सामान नहीं पूरा कर पाते हैं, तो और क्या बताएँ, क्या बताएँ? यह का लुकान बैठा हौ? लुकान नाहीं बैठा रहेन, ऐसे मूड अपसेट रहा तो बैठा रहेन हियाँ, और लुकान काहे बैठब, कोनो केहू के डेर परा है? तो मने आज घर के पिछुआरवा लुका के बैठा हौ। घर के पिछुआरवा लुकान बैठा हन? मने ई बताओ, अपने घर के पिछुआरे बैठा हन तो लुकान बैठा हन हम? तो मुँहा वहाँ मुरझान बाटे, का बात है? ठेकेदार भगा दिहिस, जब 12 बजे काम में जाबे तो उ राखी हम्मे? कमवा तोहार नहीं करे के मन कहत होई तो उ भगाई दिहे होई। देख भाई यार, उल्टा हमेशा ना बोला करो भाई, कुछ हमहू का समझो। हम तोहरे चक्कर में यहाँ देखो दिन रात मेहनत करा चाहित कि तोहर मेकअप पूर हो जाए, लेकिन तू चाहते नहीं हो। समय से जब कामे में ना जाबे तो ठेकेदार भगा तो देबे करी। तोहरे इतना नहीं औकात है कि हमार मेकअप का सामान नहीं तू पूरा कर पावत हो, तो और का कर सकत हो हमरे लिए? ऐसन है, देखो, परेशान बिल्कुल ना हो, हम जुगाड़ लगा लिहे ना, अब हम जाबे सऊदी, ठीक है, तब तो पूर कर लियब। का जानी पूर कर पैबो कि नहीं कर पैबो। ये रोज रोज के तोहर हम कचाही न देख पाइब, अगर बनाए हो तो लाओ, दुई कौर खाई लियो, व्यवस्था करी। कैरन सामान अलग ला है कुछ? परेशान ना हो, बाबूलाल सेठ का फोन किया ना, अब्बे आवत हुइहैं, ठीक है, वही में से तुम दे दिए 1000-500, अपन चलाओ, और वही में से हम टिकट कर लेब, अपन चला जाब सऊदी। हाँ जाओ, जब कमा के देबो तब बना के दिया। और महीन के तू बिल्कुल ना परेशान हो यार, तुहूँ का हुआँ से खर्चा भेजा करब यार, तू हल्का में ना लिहो। हाँ। सऊदी कमाबे। ठीक है। सऊदी कमात है। ड्राइवर भैया, तब लालटेन हियाँ चलो तो। चलो, चलो, जहाँ कहबो तहाँ चलब। जब हम हइये हन, तोरे यहाँ रही थे भैया, तोहार ड्राइवर हन, तो जहाँ कहबो तहाँ जाबे करब। ऐसा घुमा लियो, हाँ, घुमा लियो। क्या रास्ता हो? हाँ, या बगलिए घर है। हाँ, तो आई गयो। बस, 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 रोको, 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 रोको। कोई देखात ना है हो। लालटेन वालटेन कहाँ? देखो, गोहराओ, हम उतरो ही। उतर गोहराओ। लालटेन, ओ लालटेन। हाँ बाबू, आइत है। सेठ आए हैं। चलो। नमस्ते। नमस्कार, नमस्कार। का हाल है भाई? बहुत बढ़िया है सेठ, बस ऐसे याद किहन रहा, जरूरी काम परि गए रहा। अच्छा, अच्छा, आओ हो ड्राइवर, निकरो हो साहब। ये सब के हैं? अरे सब हित व्यवहारी हुए, जैसे अब तोहसे दोस्ती वैसे इनहू सब दोस्त हुए। हाँ, हाँ, सही है बाबू, लेकिन अब हमार तोहार दोस्ती तो दूसरे मेर के ही भाई। हाँ, हाँ। काहे इतना परेशान रहत हो आजकल? कुछ ना, अब काव कही, कुछ हमरे दिमाग में नहीं आवत कि हम आपसे कही का, बस खाली हमरे टिकट के व्यवस्था कइ दियो, हम जाबे हन सऊदी। अच्छा, काहे हियाँ काहे के काम वाम कर रहे? हियाँ काम किया हमार पड़ोरत में। हियाँ कमाए भे ये, हियाँ कमाए भे, अब सऊदी जाते कमाए। तब का करी? बड़ी टेढ़ मेहरारू दिखात ही। भैया परदेस से बियाह किहन रहा ना। अच्छा। ई वही का जान जाओ फल भोगी थे। नहीं, नहीं, सही कहा। तो हमें भेजवा देतो सऊदी कौनो मेर। कहिया जाए के? बस टिकटो के जुगाड़ होइ जाए, बस हम फूफा से जान जाओ कि कहे हैं। तब ठीक है, कौनो दिक्कत ना है, पैसा ले लियो, चला जाओ आराम से। तो हाँ, ड्राइवर, कौन दिक्कत? हाँ, कौनो दिक्कत ना है भैया। हाँ। तो दे देतो बाबू। बिल्कुल पैसा ले लियो बाबू। वकरे लिए बिंदास रहो यार, जब तुका आधी रात पछलहरा लागे पैसा तब हमरे लगे फोन करो। नाही, हम एक एक आना से पाई तोहार दे देबे बाबू। अरे यार, कहूँ भाग जाबो लइके, लेकिन जब परदेसवा चला जाबो तब ये का करी? अब कौनो मेर रही है भाई, देखो दुई में से एक कई मिली, या तो अपन मेकअप कइ लिए, या तो भाई मर्दे के साथे रह लिए। नहीं, नहीं, जाओ, हम रह लेब अकेले। अब तोहरे सब हो नाई, अपन हालचाल दीन की हो। अरे हाँ, वो तो है भाई, नहीं, अब जाए के बाद तोहरे जैसे मान लियो अइबे करी, तो बाद में तोहे कहो कि हमरे ना रहे के बाद में हमरे घरे आवत। अरे नाई बाबू, जैसे हमार घर वैसे मान के चलो तोहार घर। अब ई बताओ, इतना दिन से दोस्ती है तो इतना तो विश्वास की नहीं जा सका जात है ना। हाँ, हाँ, बिल्कुल, काहे ना। तो 20,000 रुपया दे देते हो खाली। 20,000? क्योंकि 14-15 हजार के टिकट आवत है, तो 2-4 हजार रुपया लगे तो चाहबे करी। अच्छा, तो एक मैटर पहले ऐसे सॉल्व हो जाए तो बाबू। कइ लो, कइ लो। रुपया 20,000 ही पूरा है ये, ठीक है? जात रहन थोड़ा काम से, जमीनी वाला मैटर रहा। अच्छा। ठीक है भैया, जैसे अब भरोसा होए तो ठीक है, ना तो ले ही लागे गिन लो। अरे, ई बताओ, तोहरे ऊपर कब्बो हम अंधविश्वास किहन है? हाँ, तो वह चीज है भाई। अब बाकी तुहूँ कौनो दिक्कत होई तो हमरे लगे फोन किहो आधी रात पछलहरा, ठीक है? इनके जाए के बाद में दिक्कत ना होई कुछ। ठीक है। हाँ, हाँ, नंबर हम दे देबे तोहार। हाँ, ठीक, ठीक। हे बाबू, लेकिन एक काम और करे के पड़ी। का? अब जैसे देखो, स्टेशन तक के छोड़वावे पड़ी, जब टिकटवा क्लियर हो जाई तब। अरे तो ठीक है, कौनो दिक्कत ना। नहीं, छोड़ देबे। हाँ यार, ड्राइवर हमें छोड़ दे। ठीक है बाबू, तब अब चली देखी, टिकट उकट के व्यवस्था कराई। हाँ ठीक ठीक, बिल्कुल कौनो दिक्कत ना है, जैसे कौनो काम काज लागी, ठीक है, चाहे ये चलाई है, चाहे हम, चाहे ये, कौनो दिक्कत ना है। अरे तो बाबूलाल भैया बताओ, इतना तो कम से कम करते हो, किहो हो, आवाजू करत हो। हाँ ना, वहीं का अगर तुका दिक्कत होते तो इन्हें छोड़ दियो, हम जानकार आदमी। नहीं नहीं, कौनो जरूरी ना है, वैसे हम फूफा से अपने बात कर लिए, वो बताए देहैं पूरा चीज ये। तब ठीक है ना, जैसे टिकट निकाले में अगर दिक्कत होई कुछ तो इन्हें हम भेज दे, दिक्कत ना है। चलो ड्राइवर। ठीक है, ठीक है। जय राम। जय राम। जय राम बाबू। चलो चलो। रोको रोको। अरे, ये सब नाई कहा जात है यार, देखो तुम इतना खर्चा किया ना उनके चक्कर में। बतिया तो सही है। आहा, बैठी, आओ आओ आओ। हाँ। आओ आओ। का हाल है सेठाइन? ठीक है भैया, बैठो। भैया कह के दिल दुखाए देत है यार। टूट जात है दिल, एका जान लियो। बैठो, अच्छा बैठो। का हाल? ठीक है, अपने बताओ। बढ़िया है। अरे गए जब से फोन फान किहिन? हाँ, फोन उन करे रहे। अच्छा, कुछ रुपया पैसा? अरे अबहीं कहत रहे काम वाम नहीं चलत है। तो उनके काम ना चली, वो कामचोर है एकदम साला। अरे अब गा है तो अब तो कमा के देबे करिहैं। अच्छा, एक महीना तुका कै रुपया दे दिन? हाँ, दियत तो नाहीं रहे। तो? मेकअप नाहीं पूरा कर पावत रहे। गलत जगह तो आए गए ना, हमरे सबके घरे परे होती तो ऐसो आराम करती हो। अरे तब अब का करी? तुका खरती कुछ सामान लेके आए रहे। कौन सामान लेके आए? यह मेकअप वाला, उनके पूरा उमरिया बीत जाए, उतना महंगा मेकअप तुका ना दे पाई। हाँ। हाँ, 5000 के खाली मेकअप है। तो देखात तो नाहीं कहूँ। ले आओ ड्राइवर भैया तो। गाड़िया में रखा है। अच्छा, गाड़िया में रखा है। हाँ। और साल वाल लेके आन। सलियो ले आए हो? तो? ठीक करो, ले आयो। या देखो, हम एक दिन आए ना, जब तुका देखेन वैसे खड़ी रही, ठंडी लागत रहा, ये देखो, एमान पायल। ठीक है, ये तोहार मेकअप का सामान। ठीक, एमान पाउडर। कुल टोटल मिलाए के 30,000 का हुए। हाँ। चलो ठीक, ले आयो तो ठीक करो। ठीक तो करबे किहन, हमरे का मतलब जान चुका है। का मतलब है? वैसे ना खर्च किहन इतना रुपया। तब? जब लालटेन यहाँ रहे तब से हम जब आवत जात रहे, ऐसे तुका देखत रहन, तो का बताई, हमारा एकदम मूड खराब रहत रहा। अरे का है, साफ साफ बात बताओ हमें। साफ साफ बात ये है कि तू इनके यहाँ रहबो, ऐसे जिंदगी कटबो, ठीक है? कौनो लायक रह न जाबो। हमरे साथे चलो, ऐसो आराम करो, चौपहिया है, घर है। अरे, ई कुल का कहत हो? मने वो तुमका कह के गए रहन कि आओ हमरे घरे, तो ई थोड़ी कह के गए रहन कि तू आए वैसे सब कहो। मतलब ना, हमरे बारे में ना सोचे का तू का? मने तुहू जस बात करत हो। तोहार मन का? हाँ, यह बतिया सही है, क्योंकि हमार वो मेकअप वेकअप पूरा नहीं कर पावत रहे तो। तो वह चीज हमरे कहे मतलब वह है कि हमरे यहाँ रहबो तो तोका कुछ हेरे के ना है, ठीक है? तोरे अकाउंट में रुपया रही, जब मर्जी, जब चौपहिया में बैठो, आराम से जाओ बाजार में, मार्केट में, जौन मन कहे जौन खरीदो। चलो ठीक है, तब चलो। चलबो हमरे साथे? हाँ, हाँ, चलो। हाँ, तो चलो, अब इनके घर से एको लत्ता लेके ना जाए के, ठीक है? हुआँ हमार बेइज्जती ना करवाओ के। चलो, तुका जौन चाहिए, लागे बाजारी में खरीदो। मने जौन लाही हो, नहीं ले जाए। अरे, एका तो लेन चलो, एका तो हम लाए है ना। हाँ। बात तोहार पर जात है, बस यह जान। ड्राइवर चलवा ले, अलगे तोहार यार कहूँ जुगाड़ करवाए। ठीक है, तो हमार ध्यान रखे रहो, भुलायो ना आपसे। हाँ, अलगे जुगाड़ करवाए के यार, चलो। आओ गाड़ी में बैठो, आओ। बैठो। हमरे लगे रहबो, बहुत ऐसो आराम से रहबो, ठीक है? तुका कौनो चीज का दिक्कत ना होई। ठीक, ठीक, ठीक।